भैया, ए भैया। का हो छोटे, का बात बा? ए भैया, 700 रुपया हमें चाहत रहा कोचिंग का फीस जमा करे का। फीस जमा करे के बा? अच्छा ठीक बा, जा अपने भौजी से लइ लिया। तोहरे लगा नाई ना? नाई, हम अपने लगे नाई धरे है, भौजी तोहरे देहे है, जवन ही से मांग लिया। का बताई, भौजी से तो हम बोला ही नाई चाही, तब का बताई? मैं 72 सवाल पूछिहैं, काव करबा, काव ना करबा, कहाँ लइ जाबा, केका देबा, काव करबा, देश का परपंच बतलाइहैं। पियऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइला हो। हे रजऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइला हो। चली घर वर हाली हाली साफ कइ दी, तिनची समकेरे चूल्हा उल्ही बार दी। हमरे एक जने निपोरी हैं, सबेरे ही से निकल जइहैं, दिन भर पता नाई लागत। का जनी कहाँ दिन भर घूमत रहत है। काम रहे त कामे रहे, छुट्टी रहे तबो नाई घरे रहते। हे रजऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइला हो। भौजी, ए भौजी। का बा देवर जी? हमें 700 रुपया दिया लाई के। का होए 700 रुपया? कोचिंग का फीस जमा करे के बा। कहो देवर जी, अबहीं 10 दिन पहिले तो देहे रहन कोचिंग का फीस जमा करे का। का भा, जमा नाई किहा? तू बहुत ज्यादा इंक्वायरी करा थी। भैया हमार कुछ ना कही ना, तू इंक्वायरी लेती है। जहाँ तक है ना वहीं तक रहा करा। भौजाई है तो भौजाई खान रहा, हमार माई बने कोशिश ना करा करा, बताइ दिया था। इतना पूछताछ करा था जैसे कमा के लेके आवती है। अरे भैया, हम एकरे मारा पूछा थई कि पैसा बहुत मेहनत से कमावा जात है। देखा तहा तोहार भैया दिन रात खटत खटत मरी जात है। हमें सिखावे चली है यो, पैसा कैसे आवत है, कैसे ना आवत है। हमें ज्यादा सिखावे कोशिश ना करियो का, बता देते ना, मुँह वुह तोड़ दिया पकड़ के। अच्छा बोला ना देवर जी, जात है लेके आई थी, काहे इतना गुस्साए जात है? हमार भैया हमें कुछ कहबे ना करते कबो कि का करबी पैसा, का न करबी। यहाँ है बड़की इंक्वायरी लिए। आवत है कि ना जल्दी? अरे रह जा देवर जी, आई गए। देखा देवर जी, तुमसे एक बात बतावत है ना, पैसा वैसा तंची कम खर्चा करा करा, बहुत मेहनत से पैसा कमाई जात है। लगाए दिया बाबा एक आध ऊंचा तुमका, एका जान ही लिहियो। अरे देवर जी, खर्चा रखे है घर की ताई, जानता है तेल नून कभो न कभो कुछ न कुछ घटाई रहत है। हरियर सब्जी एक नाई न घर में, उहे आलू बा खाली, न पियाज बा, न मसाला बा, कुल मंगावे के रहा, तेलवा में न चुका बाटे। ए देवर जी, पूरा 700 लेबा? हे लावा फिर पूरा बैगिया दे दिया। अरे हे देवर जी, पूरा बैगवा कहाँ लेके जाता है? तेल नाई ना एक्को बूंद। हमारे लड़का के मूड़ा पर धरे भर का तेल नाई ना घर में। लावा 700 दे दिया और हमें दिया पैसा बा। चला बस भाई का, जौन बा हम सब लेके जात हई। भैया से फिर से मांग लिहू तेल वेल मंगावे के ताई। अरे हे देवर जी, हे बैगिया लेके जाबा का? का बताई, लागत बा हमारा देवर जी सठियाई गवाया है। बतावा, इनके शर्मे नाई लागत बा, लेडीज बैग लेके भाग जाता है। कहे जात है कि एक्को बूंद तेल नाई ना, लेकिन कुल पैसा लेके भाग ही गए। हेलो, कहाँ हायू? बहिरे खड़ी है, यहीं कब से तोहार इंतजार करत हई। चला ठीक बा, वहीं खड़ी रहा, आवत हई, बस 10 मिनट में पहुँची थी। अच्छा ठीक बाटे। हाँ हाँ, 10 मिनट और वेट करा, तुरंत है पहुँचत हई। जौन कहे रहू ना, व्यवस्था होई गई बा। अच्छा ठीक बा, जल्दी आवा। कब से लखत हई, अबहीं आए नाय। लागत बा हमका भागे के परे का हियाँ से, नाय केहू देख वेख ले तो होइ जाए गड़बड़। हाय डार्लिंग। आइ गया, कुछ भा जुगाड़ पानी कि नाय? अरे डार्लिंग, तू कह दिहु, तब न जुगाड़ पानी होए, तब तो जालिया गड़बड़ाई बाय, होए का जुगाड़ पानी। चला तब ठीक बा। वैसे जानती हो डार्लिंग, हम कोचिंग का फीस जमा करे के बहाने पैसा मांगेन है। भैया तो हमरे कुछ ना कहते, लेकिन हमार भौजी जौन है ना, हरदम खोज फेर लगाए रहती, काव करबा पैसा, काव किथुक ताई लग जाता है, हेन तेन दुनिया भर के बतावे लगा थी। भौजी वौजी से का करे डरात है? कि अपने भौजी वौजी से डरात वरात नाय? सही कहा था, वो हमहू ना डरात। ऐसन भौजाई तो फूंक दिया बरी जाए, पीछे परी रहथिन हरदम। हाँ, सही कहती है, हमहू ना डराब अब। अच्छा सुना, एक बात हम और तुमसे कहत हई, शादी हम तुहिन से करब। हाँ, तो हम कहाँ मना करत हई, हमहू तो कहत हई तुहिन से सदिया करब। अच्छा, तो फिर दिया ई पैसावा? हाँ, हाँ, निकाला जल्दी दिया, नहीं केहू देख ठोक ले तो वो गड़बड़ होए। अरे मोरी माई हो, ई बड़की जिज्जी के देवरवा कौने बिटिहनी से बतलात बा? अरे अपने भौजिन वाला पर्सिया उठाए लाया का? अरे हमें दियत रही ना 700 रुपया, लेकिन पर्सिया हमरे सामानवा लेके आए रही ना तो हम झटक लिहन कुल। सही किहा, बहुत सही किहा। कहत है कितना पैसा धरे बा लुकुवाई के भौजैया हमार। अच्छा बताओ कितना चाहिए तुमका, कितना दी? धरा धरा, वही में को निकाला ना, बैगिया सहित हमका दिया। अरे हमरे गड़िया के तेलवा भर का तो निकाल दिया। तेल फेल कुछ ना, छोड़ा हटा, दिया हमका कुल। अरे 50 रुपया दे दिया तेलवा भरावे भर का बस। एको रुपया ना दिया। अरे दे दिया ना, कैसे जा पता लागे तेल वेल खत्म हो जाए गाड़ी में के, रही हम अटका रही जाए। 10 रुपया दिया। अच्छा ठीक बा, 10 रुपया दे दिया, 10 रुपया के तेल छोड़ा लिया, फिर कौनो दोस्त वोस्त मिले तो बस ये मांग लिया। लिया, धै लिया 10 रुपया। 10 रुपया और दे दिया तू तो सही रहा, ना खड़ी होइ जाए गाड़िया रही है में। बस अब कुछ ना, एकदम ना है, लालच ना फैलावा ज्यादा, जौन पाए है चुप मार के लेहे रहा। अरे मोरी मैया रे मैया, ये तो जैसे इनका मेहरी भई हैं। अच्छा सुना, अब पैसा वैसा मांगे ना, तो अगर बोलिहैं भौजी तोहार तो पकड़ के मुँहा उहा तूर दिहा बस, हाँ। हाँ, सही कहती है। अरे मोरी मैया रे हो, देखा, मुँहा तूरी दई। अच्छा ठीक बाटे, और बतावा, और कुछ चाहत रहा तू का? हाँ, चाहत तो रहा, एक ठो हार चाहत रहा है, शादी में जाए के बाटे। हे, वही का तू हार वार पहिरबू? जब तहार शादी होए तो बढ़िया हार वार पहिरियो। अच्छा ठीक बा, हरवा ना लेबा तो एक ठो आईफोनवे हमका देवाई दिया, देखते हैं दूसरे के फोन से बतलाई थी चुप्पे चुप्पे। चला ठीक बा, फिर फोनवे देवाई दिया थई। कितने तक का आई जाए आईफोन? आ जाए वही लाख 1.5 लाख का। का भाई, डराई गया का? अरे नहीं, डरात ना है। अब इतना कम पैसा वाली बात कह दिया थू ना, तो वही से हम सोचे लागी थी। हम सोची थी कि अपने भैया से इतना कम पैसा ताई का मुँह खोली। हाँ, तो एक ठो 70,000 का आवत है, चाहे उहे देवाई दिया। अरे नाही, कौनो दिक्कत ही नाही ना, तू 1.5-2 लाख वाली मांगा, हम देवाई दिया भाई। जानत है, हमार भैया खूब कमाता है, दिक्कत की बात ही नाही ना। वो तो हम जानते हैं, तब तो तुमसे मांगत है, तो हम जानते हैं कि तू नाही ना करबा। जानत है, हमार भैया इतना कमात है ना कि हम उड़ाए नाही पाई थी। अरे हम हई तब उड़ावे ताई सोचत है, हम तो वैसे उड़ाई दिया भाई। अच्छा चला ठीक बाटे, अब तू जा, हमहू 10-20 मिनट यहीं पास करब, ओकरे बाद घरे जाब, जब कोचिंग का टाइम खत्म हो जाए तब। चला ठीक बा, बाय, बाय बाय। बाय बाय। अच्छा, त बड़काऊ इतना मेहनत से कमात है, एक एक पैसा सिरजत है। बड़की जीजी बेचारा जल्दी से कुछ खरीदती ना अपनी ताई, आ ये उछिन्नी गाड़ू लुटावे पर लागा है भाई का पैसा। हाँ बिटिहनी के ऊपर देखा भतार काटी कैसे कुल पैसा लइके चंपत होई गए। अब और हो देखा, 1.5-2 लाख का आईफोन मांगत बिया। अब बताओ, ये बात हमरे पचे ना, अब बड़की जीजी के बताए बिना मानब ना हम। का बताई, झिनकू क बप्पो का जानी कहाँ चला गए, न टमाटर बा, न मिर्चा बा, न धनिया बा। धनिया तो खैर खेते में से लाया। लगा था देवर बाबू आए जाते तो कुछ रुपया बचा हुआ तो सामान मंगा ली। हे आए तो गए। अरे बप्पा रे, बहुत जोर थका लाग गए बा। ए भौजी, हमारे भूख बहुत जोर से लाग बा, जल्दी से खाना परस के दिया। पढ़त पढ़त हमारे एकदम दिमाग खराब होई गवा। अरे देवर जी का बताई, न मिर्चा बा न टमाटर बा, कवन खाना बनाई? लावा पैसा दिया, जौन बचा हुआ है हम पहले सामान मंगाई, अब दन्न से बनाई दिया था। का कही भाई, खाना नाहीं बनाए है? इतना मेहनत से हम पढ़ के आवत हई, और तू तोहार भाई खाना नाहीं बनाबा? अरे भैया, जब तुमसे कहन है कि कुछ बाय नाहीं घर में, कुल पैसा लेके चला गया, केथुक बनाई? लावा दिया पैसा, हम ले आवत हई टमाटर ही बगलिया दुकानिया पर से, अब फट से बनाई देबा। पैसा वैसा नाहीं बचा बा। आही रे मोरी मैया, 3500, 10, 5 और एक 3 रुपया। इतना पैसा हम धरे रहन है, कुल पैसा तू कोचिंग में जमा कर दी है। एक तो हमरे इतना जोर भूख लागी बा, ऊपर से तू हिसाब लिया लागी। फट दे जाओ, मैगी वैगी हमारी तरह बना के लेके आओ, हमरे भूख बहुत जोर से लागो, बताई दिया था। दुनिया भर का इंक्वायरी हमसे किहू ना। आही रे मोरी मैया, ई दादागिरी देखा। हमरा ई ना समझे में आवत बा, तू इतना पैसा किहा का? रह जा, तू ऐसे ना मनबू, लागत बा दू चार हाथ दिए के परी। जात यहाँ कि ना कि दी दू तीन ठू? जात है, जात है। अरे मोरी माई हो, मैगी बनाए के दे दिहन, जीव बचा। लेकिन हमरा ई ना समझे में आवत बाटे कि इतना रुपयवा किही निकाल। का बताई, अपने देवरवा से हिसाब ली थी कौनो चीज के, तो एकदम टुनु की जात है। बतावा, इतना इतना पैसा हम बेगिन धरे रहन, कुल लइके चला गए। पूछी आज इनके मास्टर जी से कि फीस जमा किहे हैं कि नाहीं। हेलो। हाँ, कौन बोल रहे हैं? नमस्ते गुरुजी, हम गिरधारी के भौजी बोलत हई। हाँ भाभी जी, बोलिए। मास्टर साहब, हम ई पूछत हई, हमरे देवर जी पैसा लेके गा रहे हैं, फीस ऊस जमा किहिन ही आज कि नाहीं? अरे नहीं, वो फीस वूस कुछ नहीं जमा किया है, बस कोचिंग में आया था और 5 मिनट के अंदर चला गया। आजकल पढ़ाई वढ़ाई करने नहीं आता है। ओ ही रे मोरी मैया। आजकल वो गांजा फूंक रहा है, दोस्तों के साथ में उड़ रहा है जाके पता नहीं कहाँ कहाँ। ओ ही रे मोरी मैया, सही कहत हा गुरुजी? हाँ हाँ, सही कह रहे हैं, उस पे थोड़ा ध्यान दो। अरे गुरुजी, हम पैसवा दिया थी ना रहन, लेकिन जबरदस्ती में हमसे छोड़ के लेके चला गए। कहिन कि हमें फीस जमा करे के बाटे, 600 रुपया चाही, तब के जितना पैसा रहा कुल लेके चला गए। अरे, उसकी फीस तो 10 दिन पहले जमा हो चुकी है, अब कैसी फीस? हाँ गुरुजी, हमहू के ध्यान बाटे, हम 10 दिन पहले देहे रहन फीस जमा करे का। अब कहबो किहन है कि फीसिया देहे रहन 10 दिन पहले, तबो ना हमार छोड़ के लेके चला गए पैसवा। बस गुरुजी, यह पूछे के ताय फोनवा किहे रहन है। चलिए ठीक है, कोई बात नहीं, उस पे थोड़ा ध्यान दीजिए, वो बहुत बिगड़ चुका है। ठीक बा गुरुजी, प्रणाम। अरे मोरी बहिनी, अब त हमार ब्लड प्रेशर बढ़त बाटे। आखिर ये कुल पैसवा लइके गए त गए कहाँ? फीसिया तो 10 दिन पहले जमा कई दिए रहे, तब का कई दिन पैसवा कुल? अब कैसे गुरुजी कहत हैं कि तोहार देवर गांजा फूकत है? अरे मैया रे मैया, देख हम तो नाई लगते। जनाबे नाय करत बहिनी कि गांजा फूकना हुए। कौनो पता नाय न बहिनी, संगति से बिगड़िउ सकत है। चलत हई पूछब इनसे। हाँ, डेरात तो डेरातिन रहि जा। भौजी, ए भौजी, खनवा लइके अउबू कि नाय? हाँ, हाँ, रहि जा, लइके आवत हई। अरे जल्दी लइके आउ तू। भौजी, ए भौजी, कब से बलावत है, सुनात नाय ना का? चिल्ला ना, हमका बैठा, खाना लइके आवत है। अच्छा, ई बतावा देवर जी, हम तो सुनेन है कि फीस तोहार पहिले से जमा होइ गई रही, तो जौन 700 रुपया हम देहे रहेन, ओका लइ जाए का किहा? अरे बापा रे बापा, कैसे जान गई? कहाँ सुने हो, कैसे? कहूँ सुने होई, का केउ बताए वाला नाय ना का? ना, बतावा, बतावा, के बताइस तुमसे? केउ कुछ कहि दे, तू मान लेबो? तोहार गुरुजी बताइन ही। हाँ? कहो देवर जी, ई तोहार अखिया कैसे चढ़ी चढ़ी लागत है रोज के रोज हमका? कहूँ गांजा वांजा तो नाय पिए लागे? अरे बापा रे, कैसे ई जान गए हमार भौजैया? तुहैं ज्यादा देखात बा ऐसे थी। हम तुका गंजेड़ी देखात है का? इतना घामे मा से हम पढ़ के आवत है, वैसे हमार हालत खराब है बा। का गंजेड़ी देखात है? अच्छा चला, उ कुल छोड़ा, ई बतावा तू पैसा का किहा जौन लइके गया? हम गांजा वांजा कुछ ना पीत, और हम पैसा यार वहां ना किए है। वो जौन हमरे मास्टर से पूछे हो ना, वो मास्टरवा से हमार झगड़ा चलत बाटे, तबे तुमसे उल्टा सीधा बताए बा। अच्छा, मास्टर से झगड़ा चलता बा? हाँ, तबे तुमसे उल्टा सीधा बतावत रहे। अब देखत हो भौजी, हम तोहका नशेड़ी भंगेड़ी देखाई थी? चला ठीक बा, हमें लागत हम गलत मनई के लगे फोन लगाए देहे रहे। लिया भवानी गयू कौनो खान, कम से कम झगड़ा का नाम ले लिहन, नहीं अब तो गवा रहन काम से। वही समय बहुत पैसा काम लागे वाला बाटे। अच्छा भा बच गए, नहीं गए रहन काम से। भैया, ए भैया। का हुआ छोटका, बता। ए भैया, हमका 1 लाख रुपया चाहत रहा। अरे मोरी माई रे माई, 1 लाख रुपया? 1 लाख तुम्हें ज्यादा जनात बिया का? अरे 1000, 2000 का बात हुआ तब समझित, 1 लाख रुपया। को भैया, तू चाहत हा ना कि हम पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर कुछ बन जाई ना? इहो हमहू सोचे है कि एक आध लाख फीस जमा कइके अपन जाए के बढ़िया कोचिंग वोचिंग कइ ली 4-6 महीना, ओकरे बाद कहूँ न कहूँ तो निकलिन जात है, हमहू कहूँ नौकरी सौकरी पाई जाई। चल ठीक बा भैया, 1 लाख रुपया तो चाही, जा तैं अपन काम कर, हम तुरंते फोन पे मार दियत है। हाँ ठीक बा भैया, ऑनलाइन मार दिया हमरे अकाउंट पे, नंबरवा जनते है। अगर भैया कहूँ पढ़ लिख के कुछ बन गया ना, तो तोहरे नाव होई। घमंड करबा भैया, घमंड कि हमार छोट भाई कुछ लायक बन गवा। अरे पाही पुरवा आरी बगल में हमार नाव होइ जाए कि फलाने के भाई डॉक्टर बन गवा। अरे वो तो हम ही जानत हई काव बनब काव ना। ठीक बा भैया, फिर हम चलत हई, तू मार दिया फोन पे। चली आज अपने गर्लफ्रेंडवा का आईफोन देवाइन दी। चला, जौने हमरे भाई खुशी बा, वही में हमरा खुशी बा। 1 लाख रुपया भेज दियत हई मोबाइल पर, अपन इकट्ठे फीस जमा कर दे, अब मन लगा के पढ़े, कुछ बन के दिखाए हमार भाई। चली हमहू कौनो काम धंधा देखी। अब तो हमार भाई डॉक्टर बने वाला बाटे, कुछ दिन के बाद हमहू काम वाम करे मिल जाए फुर्सत। कहो भौजी, तुमसे 700 रुपया मांगत रहन वही दिन, तो कितनी पूछताछ करती रही, जैसे लागत रहा कि इंक्वायरी ऑफिसर भाई है। अब आज देखत यहाँ 1 लाख रुपया अपने भैया से मांगे, तुरंत फोन पे कइ दीन, एको दाईं पूछिन ना का करबा का नहीं। अरे मोरी माई रे माई, का करबा तू 1 लाख रुपया? कुछ करी, तुमसे मतलब? अरे मोरी माई रे माई, 1 लाख रुपया वही धरे रहे, अब हम मांगत रहन त नाय दीन। भले ना दीन तू का। अरे तोहार कौन औकात बा? तोहरे औकात में, हमरे भैया का औकात में जमीन आसमान का फर्क बा। भौजाई है ना तो भौजाई खान रहा, ज्यादा हमरे ऊपर शासन चलावे कोशिश ना किहू। ना जाने रहू, हमसे ज्यादा टाई टाई जहाँ किहू तो कुछ बोलब ना, सीधे उड़ाइन दियब। अरे माई रे माई, एनकइ दादागिरी देख। इनका तो बाद में देखा, पहले उनका उछिन्नी गाड़ू के देखी। कहाँ रहा, काहे के दीन 1 लाख रुपया उनका? अबे 500 रुपया मांगा कि लावा दे दिया, साड़ी खरीद ली, तो इनके नहीं निकलत। अपने भाई का 1 लाख रुपया निकल गए। कहाँ गए उछिन्नी गाड़ू? आइ जाए आज तो बताई वही लागे। का हो मलकिन, कहाँ जाती है इतना गुस्सा में? कहो, ई बतावा, कहाँ तोहरे लगे 1 लाख रुपया आइ गवा है, अपने भाई के दिए के ताई? अरे 1 लाख दे है अपने भाई के पढ़ाई करे के ताई, का हुआ वैसे दे है? अबहीं 700 रुपया हम दे रहन है जमा करे के ताई फीस, अब फिर तू 1 लाख रुपया जमा कर दिया। अरे कितने फीस लागत बा उनका कोचिंग करे में? कौन पढ़ाई में पढ़ी डावत है मार? अरे उ डॉक्टर बने के जात बाटे, हुआँ तैयारी करत बा, हुआँ पैसा लागत है, वैसे ना कोई जात है। उछिन्नी गाड़ू, अब्बा तुसे 1000-500 मांगे लागी थी तो तोहरे नाई निकलत। अब भाई ताई लप से निकल गवा। भक मटकी, चलिन जाए, ज्यादा बोली ना, बताए दिया था हमरे भाई के पढ़ाई लिखाई के बारे में। हमरे भाई की जिंदगी से बढ़ के ना है तैं। भाई बा तोहार सब कुछ हुआ, हम ना होई कुछ? हाँ हो, तो अपनी जगह है, भाई अपनी जगह बा। उछिन्नी गाड़ू, कुछ हमरा बतिया माना करा, खाली अपन भाई के ना माना करा। उनके कोचिंग सेंटर में हम पूछन फोन कइके, तो उनके गुरुजी कहिन फीस जमा भई बाटे पहिले से। बताओ, वही दिन 700 रुपया हमसे मांगत रहे हैं, ओकरे बाद पूरी बैग हमार उठाए ले गए, कुल पैसा काव कइ दिहिन? ज्यादा ना बोली मोटका हमरे भाई के बारे में, मेहररुअन के तिरिया चरित्र हम सब जानी थी। हाँ उछिन्नी गाड़ू, हमार तिरिया चरित्र तो जनते है, अपने भाई के चरित्र नाय देखत है, कहाँ जात बा कहाँ नाय। चुप, शांत रहो, हमरे भाई के विषय में अगर कुछ बोलू ना तब झपड़िया देब तुमका। उछिन्नी गाड़ू, हमार बात ही ना मानत है ना, एक दिन तू पछताबा। जानता हमार भाई पढ़ाई करत बा ना, लेकिन तोहार भाई पढ़ाई ना करत बा, यहर वहर लौंडियाबाजी करत बा। गांजा भांग पियत बाटे लवंडन के साथे, लफड़न के साथे। अब त मोटकी तहिका भगवानो न बचाए पइहें हमसे। बताओ, एतना त हमरे भाई के बारे में एतना गलत सोचत ही। गलत हम ना सोचत ही, गलत तोहार भाई खुद करत बा। हमार भाई गलत बा कि सही बा, हम सब जानत हई। हमका ज्यादा बताओ ना तै मोटकी। चुप मार के जतना तोर काम बा, उतना घर मा जाए कर। फालतू दिमाग ना लगावा कर। उछिन्नी गाड़ू हमार बात ही ना मानत है ना, एक दिन तू भगबा। हाँ चल, हमें भोगे दे बस। उछिन्नी गाड़ू, जेतना तना रुपया दे दिया था, तोहार भाई लइके जात बा, फूंक दियत बा, लौंडिया बाजी करत बा, और तू कहे सुने नाहीं मानत है। ले लिया मोटका, अब तू ले लिया। बहुत हमरे भाई के बारे में उल्टा सीधा बोलती है। उछिन्नी गाड़ू, हमका मरबा तो ठीक ना परे, बताइ दिया था। अबही वही दिन हमसे दखिनही बतावती रही है, जाए के हुआँ कंडी के लगे काई कौनी लौंडिया का पैसा दियत रहे हैं। वही दिन ललकी बतावती रही है, हुआँ झाड़ी में तीन चार लवंडा लइके गांजा पियत रहे, सिगरेट पियत रहे। जाती है कि ना जाती है मोटका? कल्ले में हाली जा घर मा, और जौन काम बा तोहार तवन करा, ज्यादा दिमाग ना लगायू। जात है उछिन्नी गाड़ू, एक दिन तू ही भगबा। बतावा, इतना उल्टा सीधा हमरे भाई के बारे में बोलती बा ई मोटकी। ई चाहत बा कि हमार भाई पढ़ लिख के कुछ बन ही ना पावे। ई ना सोचती हमर कब बिहान का कुछ बन ही जाए तो कितना अच्छा होए। खाली अपने बारे में सोचती है। बतावा ले, इतनी देर से खड़ी होइके इंतजार करत है, अबहीं तक आए नाहीं। हेलो डार्लिंग, यह देखा तोहार आईफोन ले आयन हम। अच्छा बतावा, अब खुश भइउ कि नाहीं? अरे आज हम इतना खुश है कि का बताई। भगवान जेका बॉयफ्रेंड दिए तोहरिन खान दिए। खुश तो होइ गयो, लेकिन ई नाहीं पूछा दिया कि पैसवा कहाँ से जुगाड़ कइके लायन है। कहाँ से लाया है? चला छोड़ा, हटावा, रहे दिया, का करबू जान के। नहीं नहीं, बताइ दिया। जानत हऊ, 1 लाख रुपया अपने भैया से मांगेन है और 50,000 अपने दोस्त से ले है उधार। कुल मिला के 1.5 लाख का आईफोन लाए है तोहरी ताईं। चला ठीक बा डार्लिंग, तुहें आईफोन दइ दिहन, अब हम चलत हई घरे। हाँ हाँ ठीक बा, जा ना केहू देख ओख ले ना तो कहूँ तोरे भौजी से बताए न दिए। भतार काटव, हम तो देखतिन है, बताओ तो जरूर है। फोन तो यका देवाए दिहन, लेकिन सोचत हई भैया से का बताओ। का सोचे लागे? अरे कुछ ना, हम ही सोचत हई ना कि अब तो फोनवा देवाई दे है तुमका, अब फोन बराबर करबू हमरे लगे। हाँ, और का करत तो है ये। और हाँ, एक बात और सुन लिया, जब हम मिस कॉल करा करी तब फोन करा करा, ना बस ना करा करा, नहीं जा रहा तो हमार भौजी जौन है ना बहुत संकात ही। हाँ। अरे का करे, अपने भाभी के इतना डरात है, दो ठो खींच के दे दिया करा। ओ ही रे मोरी मैया रे मैया। अच्छा चला ठीक बा, अब हम चलत हई। मूड बहुत खराब बाटे, का बताई। सिगरेट उगरेट ले हुआ का ठू? नाहीं, सिगरेट नाहीं, चुप गवा बा, बाय नाहीं। हाँ, अपना चुप्पे चुप्पे मार लिया तू, हम मांगी त नाहीं देती। दिमाग ना खराब करा, मूड एकदम ऐसे हमार खुदे खराब बाटे। सबेरे से तीने ठू पिए के पाए है। पक थैली मा से 50 रुपया चोराए रहन है, वो बहिनी हमार देख ली, स्कूटी गयन है। चला ठीक बा, नाहीं बा सिगरेट तो कोनो दिक्कत रहे ना। चला थे वही ठेके पका पौआ मार दिया तब जा। उछिन्नी गाड़ू, जा चाहे ठेका वाली पिया, चाहे देसी पिया, और चाहे पी के वहीं उल्टी जा, हमसे कौन मतलब बा? हमार तो काम अब बनी गा, आईफोन मिल गा हमका। अरे मोरी बहिनी, हम पाई गए फोन, अब चली अपने घरे, तू मरा चाहे जिया। अरे रमाई हो रमाई, ई तो गजब लूटी खाती बा। चला थई आज बड़की जिज्जी से यही लागे बताऊ। जा भतार काटव जा, अब तोहार बेध नकचान बा, तोहार पोल अब जल्दी हम खोलब। जने सबेरे से निकरा है, अबहीं आए नाय। जिज्जी, ए जिज्जी। का हो दखिनहा? अरे जिज्जी, का बताई, हमरे दुआरवा बर्फ बेचे वाला आए बाटे, और हमार लड़कवा एकदम जिद्दी आए गवा है। 2-2 रुपया वाली देवावत है, एक्को लियत ही ना आया है। कहत है 5-5 रुपया वाली चाही। तो जिज्जी, 20 ठी रुपया हमका दे दिया तू, कलुआ के पप्पा अइहैं तो हम लौटाए दियब तुहका। ए बहिनी, का बताई, पैसा तो धरे रहन है, लेकिन दहिजरा पूत हमार देवरवा जवन बाटे, परसिया सहित उठाई लई गवा। अरे जिज्जी, अच्छा भा अपने देवरवा का नाव लई लिहियो, हमरे बड़ी जरूरी बात याद आई। कवन जरूरी बात बहिनी? अरे जिज्जी, कलिहा संझवा के जाती रहन गन्ना छोले, तो वही डहरिया में जैसे पहुँचन ना, तो हमें दू ठी बिटिहनी बेटहना का आवाज सुनान, तो चुप्पे चुप्पे गयन, तो देखा थई, तो तोहार देवरवा एक ठो बिटिहनी से बतलात रहा। अहे जिज्जी, बतलाते नाहीं रहा, एक ठो एतना बड़ा आईफोन खरीद के लाए रहा, और वही बिटिहनिया का दिहिस। सही कहती है दखिनहा बहिनी। और का जिज्जी, आ तोहार देवरवा कहत रहा कि 1.5 लाख के फोन लाए है, 1 लाख अपने भैया से मांगे रहन और 50,000 अपने दोस्त से लिहे है कर्जा। ओ ही रे मोरी मैया, आ जानती है जिज्जी, हम तो कई दिन तोहरे देवरवा का पाँच छह लवंडा के साथे देखेन, कहूँ गांजा पियत रहा झलिया में बैठ के, कहूँ सिगरेट पियत रहा थे, कहूँ बीड़ी पियत रहा थे। यह जान लिया बड़की जिज्जी, नशा में एकदम रिकॉर्ड तूर दियत बा तोहार देवर। हाँ, और का जिज्जी? चलो ठीक बा जिज्जी, नाहीं ना तोहरे लगा पैसा, का करबे करबू, जाई 2-2 रुपया वाली दवाई दीवन हमका। हाँ ठीक बा दखिनहा बहिनी, जाए अब, लेकिन कौनो खबर रहा करे ना तो आए के हमका चुप्पे से बताई दिया करा। ठीक बा जिज्जी, बताओ काहे ना, आखिर ई तो घर का ही बात हुई ना, आखिर तोहार घर बिगड़े तो जान लिया हमरे सबका दिक्कत ही बाटे। सही कहे दखिनहा बहिनी, अगर केहू घर का लड़की लड़का केहू बर्बाद हुअत बा, बिगड़त बा, तो अड़ुआ से पड़ुआ से अगर केहू देखत बाटे, तो ओका जरूर बतावे के चाही, सुधारे के जरूर कोशिश करे के चाही। ई नाई कि ई सोच लिए कि हो देखा फलानी घर के हुए, हमसे कौन मतलब बाटे, और मजा लिए। नाही जीजी, सब गलत बात ही हुए, ई सब हम नाई सोचित, केहू मजा नाई लीत। आज का हम मजा ली केहू के, बिहान का हमरो केहू मजा लिए तो। हाँ, वही बात ही बा बहिनी। अच्छा ठीक बा जीजी, चलत हई। बतावा, कहा दे छिन्नी गाड़ू से कि पैसा ना दिया, लेकिन ई हैया काटा हमार कहा सुना माने तब तो। खाली सेवा वही भाई कहा मानी है, ना इनके भाई इनके नाक कटाई लिए तो कहीं वही लागे। का बा रे मोटकी, का बा? घर मा हलई ना पाएन कि तब फिर बोली मारे के शुरू कई दे। बोली ना मारत है छिन्नी गाड़ू, तहार भाई जौन करत है ना, सुन लिया बा तब तोहरो दिमाग खराब होई जाए। काव कहे बा मोटका, काव कहे बा हमार भाई? बतावा, 1 लाख रुपया देहे रहे हा, पूछे अपने भाई से काव किहिस काव नहीं? मोटका 50 दाई कहेन उ फीस जमा करे बाटे, ट्यूशन करत बा। ट्यूशन ना, ट्यूशन नहीं करत है। गए रहे कौनो बिटिहनी का आईफोन खरीद के देहे हैं। लाख तुमसे लीन, 50,000 अपने कौनो दोस्ते से उधार लेहे हैं। लागत बा पूरी दुनिया में खोज खबर तू ही रखत हो मोटका, के बताइस तुसे? केहू बताए हुए? ई मोटकी हरदम हमरे छोटके बेटा के पाछे परी रहत है, हरदम 24 घंटा। तो चाहत बा कि हमार बेटवा पढ़ी लिख के कुछ बनी ना पावे। अरे बूढ़ा, अगर मैं पढ़त लिखत होते तो हमसे ज्यादा खुशी के का होत है? खुशी? तुहे खुशी होए मोटका, तू तो जलन के मारा मरी जाती है। जा अम्मा, कैसे तुमका समझाई? समझावे बुझावे तू रहे दिया मोटका, ना अब्बे हमहीं तुमका समझाऊ। आज के बाद दोबारा हमसे ऐस बात किहेउ ना। चल दमाई, बोल ना कुछ, दोबारा अगर ये कुछ कहिस ना, तेका हम धई के यहीं घर ही में कूटी दियब। भतार काटब, हरदम हमरे बेटा के पीछे पड़ी रही है। देखती है बहिनी, ये से इनके सबकी अखिए पर्दा पड़ गया बाय। लेकिन बहिनी, अब हम चाहे जवन हो जाए, अब हम अपने देवरवा के बर्बाद न होए दियब। काहे से बहिनी, अबही वे नादान है, उनका अपने जिंदगी के बारे में कुछ खबर ही नहीं ना कि आगे हमार का होए। लेकिन हम तो समझदार है, हमें तो उनके बारे में सोचे के पड़े। चाहे कुल घरे हमरे खिलाफ हो जाए, लेकिन अब तो हम उनका जरूर सुधार के रहब। हेलो, का बताई, फोनवा ही ना उठावती बाटे, लगौती ना, ना एको ना। हेलो, छोड़ा हटावा, चली अब हाथ गोड़ धोई, नहाई खाई, अबे कुछ देर के बाद करबे करी फोन। अरे मोरी माई हो, हमरे देवरवा हियाँ फोनवा काहे धई के चला गवा बा? अरे मोरी मैया, दकिया के फोन आवत बा, लाओ देखी तो उठाई के। हेलो, हाँ डार्लिंग, 1.5 लाख का फोनवा देवाई दिया, हम बहुत खुश हई। देखा, कहे रहे हा कि मिस कॉल खाली मारी, तो हम मिस कॉल मारत ही रहन है। जब तू फोन किया हा, तब वह घुमायन, घंटी घुमायन है। और हाँ, जौन कहत रहा कि हमार भाभी बहुत इंक्वायरी करत हिन, बहुत बोलत हिन ना, अब ज्यादा बोलिहे तो दुई चार हाथ जमाई दिहा, पकड़ के झोंटा वोटा उखाड़ लिहा उनके। अरे मोरी माई रे, काहे ना बोलत है? चला, कौनो बात ही नहीं बाटे, हमें लागत अरिया बगलिया केहू बा तबे ना बोलत है। ठीक बा, रखत है, बाद में टाइम मिले तो फोन किहा। अरे मैया रे मैया, बताओ, हमरे पक्का विश्वास होइगा। लेकिन नाही कहे ना विश्वास भवा, लेकिन अब तो पक्का विश्वास होइगा। अब तो कुछ ना कुछ कराइन का परी जाए। बढ़िया मौका बा, झिनकू बप्पा खेते में आए हैं। कहाँ मोटका, कहाँ तू आए है उहिये खेतवा? झिनकू बप्पा, हमार बात एक दाई माना, तो एक ठो बात कही। कवन बात मोटका? देखा गुस्सा ना, ई हम कहत हई ना कि जौन 1 लाख रुपया देहे रहे अपने भाई का, पूछ लिया काव किहिन। काव किहिन मोटका? फीस जमा करे के रहा, फीस जमा किए हुए, और काव करी? जितना कही उतना माना, एक दाई पूछ लिया बा तब कौन हर्जा बा। चल ठीक बा, त कहत है त पूछ लिया था, यहीं त बा खेतवे मुँह। छोटका, ए छोटका, तनी हियाँ आवता। का बा भैया? ई बताओ, जौन पैसवा लई गए हमसे 1 लाख, काव कहे तै? अरे भैया, बीए, बीएड, एमएस और बीकॉम कुल के तैयारी करत हई। अरे एक्के दाम ते कुल के तैयारी करत है? अरे अब काव करी भैया, जौने फरमान निकरत तौने डारा करी थी, कुल के तैयारी करत हई। चल ठीक बा, कौनो बात ही नाई ना। सुनियो मोटका, तैयारी करत बा। अच्छा हे भैया। हाँ, का बा, बोला। ए भैया, 10,000 रुपया का और जरूरत ही रही। चल ठीक बा, 10,000 चाही ना? हाँ भैया, बस 10,000 दे देबा, होई जाए। ले 10,000 ले, जौन करे खोए कर। ए खबरदार, अबका पैसा जो दिहा तब। फिर तू बोली मोटका? हाँ बोलब, पहिले ये बतावे कौन काम, बतावे पैसा दिए दिया। कहा था हमें फीस जमा करे के बा। अरे कवन पढ़ाई तू पढ़ाता है, तुमका हर हफ्ता फीस जमा करे के लागत है, 10,000, 7,000, 1 लाख। आय कमाए कमाए दियत बा, त फूकत है। 1 रुपया जाए कमाते कमाए के उड़ौते तब पता चलत। हाँ भाई मोटका बोला ना। काहे ना बोली, बोलब। ए छोटका, ते एक बात ना सुन मोटकी के, हने लेते पैसा और लेके जा, जहाँ लगाओ खोए लगाओ। हाँ, हाँ, दिया। खैरात में पावत है, ले जाए उड़ावत है। अपना कमाते त पता चलत। हे भौजी, इतना का तू बोलती है? लिया, ले जाए अपन पैसा। तू जानती है हम रुपया ना कमाए सकित? ना एक महीना के अंदर तुमका रुपया कमाए के देखाए तो कहियो रुपया के ढेर लगाए दियो, ढेर। इतना मुश्किल नाई ना रुपया कमाब, इतना धमकी दिया करत हूँ हरदम। हाँ, हाँ, जा, जब कमाए के लगबा ना तब पता ही चले कितना आराम से पैसा मिलत है। हाँ, हाँ, ठीक बा, जात है, यही लागे घर छोड़ दिया था। जब रुपया कमा लिया तबे लौटा। मोटका तोहरी जाति हमार भाई अगर घर छोड़िस तब तुमका मार डराऊ। उछिन न होई जा, तू तोहर भायो। आज 2 दिन होइगा, हमरे बेटवा कौनो पता नाहीं ना, यही मोटकी के जाती भाग के गवा। तोहार करिया जुड़ाइगा मोटका, फैलहर होइगा तुहका। हमें का कोसती है बूढ़ा? का दूध पियत बच्चा ना है, हमें बिलाई जइहैं? गा है कमाए तो देखा कमाए के केतना लइके आवत है। कारण करे बैठी है बूढ़ा। 2 दिन से नौकरी हेरत हई, सारे कौनो नौकरिये नाहीं लगावत हैं। अब कौन मुँह लगाए के घरहिन हम जाई? घरे त ना जाब, जबले रुपया कमा न लिया तबले घरे जाब न, चाहे हमें मजूरी न करे के पड़े। लागत बा कौनो बड़ा काम ना मिले, अब छोटे काम करे के पड़े। चलित हई ससुर, नरेगा सरेगा में काम करब, पल्लेदारी न करब, लेकिन रुपया कमा के देखाउब। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, ए दादा हो, का जानी कैसे सब इतना बड़ा बड़ा बोरिया उठाई लिया थे। अरे मैया रे, अरे इतने में तुम्हारी हालत खराब है, अभी तो टाली पे चढ़ाना है। अरे ठेकेदार साहब, हम टाली वाली पे ना चढ़ाई पाउब, यही भुइयां पटक दिया था ही। तब पैसा नहीं मिलेगा, मिले पैसा चाहे नवजे ना मिले, हम ना कइ पाउब ई काम। अरे राम हो, जाई देखी कौनो और काम हेरी। अरे जल्दी जल्दी लइके जा, देखत हई 1 घंटा में एक तसला माटी लइके जात हा तू। कहाँ से आए हया? जिंदगी में पहली बार मजूरी करे आए हया का? अब सारे हम ना ढोए पाउब माटी वाटी तुअर, जैसे मन करे वैसे ढोवाओ। अरे मोरी माई हो, का जानी कैसे ई सब मनइवा ई कमवा कई लियत हैं। बतावा, आज हमका 1 हफ्ता होई गवा, एक चवन्नी कमाए ना आए है। आज हमका पता चली कि भाभी हमार काहे ताई हमका बोलत ही रही। चलत हई अब हम अपने घरे। बतावा, आज 1 हफ्ता होइगा, हमरे बेटवा कहूँ पता नाहीं चलत बा। यही मोटकी के जाती हमार बेटवा चला गा कहूँ। अगर हमरे भाई कुछ होइगा मोटकऊ ना, त तुहैं बाली डाउब गंडासा लइके बाली। अरे नाही भैया, चाहे जेका जवन कहा, लेकिन हमरे भाभी कुछ न कहा। आहि रे हमार लाल, कहाँ तू रह्या? भाभी, हमका माफ कई दिया, अब हम जान गए काहे ताई तू हमका बोलती रही, डांटती रही। हम बहुत गलत रास्ता पे चला गए रहन भाभी, लेकिन तोहरी जाती हम सुधर गए अब। अब आज से जितना भी हमसे गलती होत रही, सब बंद। माफ कई दिया भाभी, हमका माफ कई दिया। ई का करत है बेटवा? यही मोटकी के जाती तहिका घर छोड़े के पड़ा, अब वही से माफी मांगत है। अरे अम्मा, गलती हम किहे है तो माफी के मांगे? भैया से 1 लाख रुपया मांगेन है, ले जाए के अपने गर्लफ्रेंड का मोबाइल खरीद के दिहन है, आईफोन। और जवन हम भैया से पैसा मांग मांग लेके जात रहन, वह कुल यहरी वहरी फूंकत रहन। तबे भाभी हमरे ऊपर आसासन लगाए रही। ओइ दिन भौजी हमका धिक्कारे ना होतिन, तब आज हमरो दिमाग ना खुला होत। अब हम समझ ही गयन। आज के बाद गलती ना करब भाभी, हमका माफ कई दिया। चला देवर जी, खुश रहा, जब्बे जागा तब्बे सबेरा। ये तो हम चाहत रहन है कि तू सुधरी जा।